नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। पंडित जी, पाँव ओम नमः शिवाय। आयुष्मान भव बेटा, स्थान ग्रहण करो। पंडित जी, का हाल है? बढ़िया है बेटा, कैसे आना हुआ? का बताई पंडित जी, बड़ा कष्ट है जीव का। का भवा आखिर? पंडित जी, तनी बिहावा कराई देतिउ। अरे बेटा, बिल्कुल बिहावा तो होइन जाई, अब की साल में तोहरे निपटारा हुई। अब बिहावा तोहार बिल्कुल आएगा है, करवा देब। दिन तारीख देख ली। अरे बेटा, तू तो अपने बाप का एकलौता बेटा हो, तोका कौनो चीज की चिंता है? अरे लल्लनटाप मेहरारू देवाइब, और तोका तो फ्रिज देवाइब, एसी देवाइब, कूलर देवाइब, साइकिल देवाइब और बुलेट देवाइब, बुलेट। ओसे यही हो गई हो। ससुराल जाए को बुलेट स्टार्ट के वही जाओ। अरे पंडित जी, तू पता नहीं कहाँ बौरान हो। हम आपन बात नहीं करी थे, अपने बाप के बात करी थे। बाप के बात? हाँ। वो हम ना करवाए पइबे बेटा। वो अरे, तो हम पहले बतिया तो ना बेटा। पंडित जी, पहले बतिया। अरे नहीं बेटा। ये बुढ़ापा में है बौरान। अपने बाप के ब्याह करवो हो। हाँ, तो बौरान है, वो बहुत परेशान करे, वो कहता है, "हमार ब्याह करो, तार ब्याह बाद में हो।" अरे नहीं बेटा, बाप के नहीं हम ना करवा देबे। का बताई पंडित जी, रात दिन हमार जीना हराम कर दीनी। मैं परेशान करे हैं रात दिन। करी तो का करी, कुछ सूझत नहीं है। नहीं बेटा, हम उनका ब्याह ना करवाबे, तोहरे खातिर बढ़िया सुशील सुंदर और बढ़िया मेहरारू मान जाओ पंडित जी, एक बार पहले पता तो करो, कहूँ रिश्ता मान तो जाओ। तो बेटा, हम बात किहा लेते हैं। हाँ, पंडित जी। तोहार संती हम बात किहा लेते हैं, बतिया मिला कह लो, नहीं मार डरी हमका, रात दिन जिए न दे। देखी कोई है, एक जनी है खाली। छठियान है बुढ़वा आप। हेलो, हैं? मर गई? तो का बा पंडित जी? अरे, हमें लागत है कि नाई लिखा है का ब्याह बा तेरे बाप हे पंडित जी, एमे ना कहो, नहीं हमार बाप तो हमका घर से खेद दे पंडित जी। ओके ब्याह ये लगन में आपकी करवा दो पंडित जी। अच्छा रुको, एक और है, देखी थे, है तो 8-10 ठे ने, लेकिन का भवा पंडित जी महा? अरे, ओके ना बात करो, एक्सपायर हुई गई आज। अरे, बाप के हमरे किस्मत फूट है। कोनो बात नहीं, दूसर लो। हेलो, हाँ भैया, बुआ तोहार ही? हाँ, हाँ। अरे, चलो, ठीक है। का बा पंडित जी? फालिस मार दी इसमें। कौनो चिंता न करो। अब नाई बाकी हमरे बाप के कहूँ ये रड़ापा में, बुढ़ापा में नाई ठीक। उनके बुआ खाली रहे, उनका फालिस मार दी से, एक और मिलाई थे। हेलो, हाँ भैया, हाँ पंडित जी, आयुष्मान भव हो बेटा। अरे नानी तोहार खाली ही, आज मरे वाली है। अच्छा शाम तक रोके रहो उनका, मरे न दिहो। पंडित जी मरे न दिहो, कौनो विध से हमरे बाप के बिहावा करा जो। करवा दे बेटा आज में, चलो। बहुत परेशान। एक काम करो, तुम जाओ और अपने बाप का तैयार करके लेके आओ उनका। हाँ, हम फोन करे देते, जाओ। ठीक है, जाए। पहुँचो। जाए। हाँ, बाप का अपन तैयार करके। जाए थे। हाँ, और संभल के जाओ। हाँ। हाँ, और भैया, अपनो नहीं चिकना उकना होइले हो। ठीक है पंडित। हाँ, ये नहीं कि तुम बिल्कुल खेतू लाल बने रहो। ठीक। हाँ। हाँ, अच्छा, अरे, अपने बाप से कह दो, 6 महीने से नहाए नहीं, नहाए वहाए गए हैं, चिकन होकर। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। वाह रे बप्पा, तोरे कारण हम पता नहीं का का करते, ये बुढ़ापन तोरे जवानी बहुत सवार हो जाए। और चलो आज पंडित जी के लगे तो हम, देखो नाली फांदे के तुम्हें ना सब तमीज आवत है, ब्याह करवा दो, ब्याह करवा दो, हमार ब्याह करावे के उमर में तू आपन ब्याह करावा तो बप्पा। चलो तुम बताओ, तुम्हार ब्याह करावा तो कि एहसान लागत बप्पा हो, ये बुढ़ापन तू आपन जवानी ना दिखाओ सही कर। अच्छा, ये पहले उठाए ब्याह करो। वाह रे बप्पा, ब्याह करे खातिर निकरा जात हो, नाली नाय पार कर सकत हो, वहाँ लड़का से कहत हो। अरे। ये बुढ़ापन जवानी दिखाओ तो पार करो। हाँ बस, चलो। हमें देखे रही हो। देखे हम। ऐसे देखे रहा। और अपने बाप के नाम बताया है कि इनके बाप के नाम बताया है? इन्हें के नाम है। इन्हें के नाम है? हाँ। चलो ठीक है, पत्र उठो। का नमवा बताएंगे भैया? गबोधर। गबोधर? क्या नाम? के बप्पा नाम बताया फिर? अरे तोहरे बप्पा नाम है, भुलाई गयो का? ये बुढ़ापा में जवानी सूझी, नमो भूल गए। अरे मोरे करम फाट गा। नए मॉडल वाला नाम बतावे के चाहिए, बिटिया पसंद करी ना। बाप बियाह कइ लियो, बियाह। अइस न करो जू का। ठीक है, जस करनी वैसे भरनी, आई तोहरो बिहाव। देखो पंडित जी, इनका जल्दी से जाओ, बहुत दिमाग खराब हो गया। करवाए देते बियाह, राखो तू साहब। अंतरम देखो, कहूँ होई तो बतायो। लगन मत राखो। बरखम राखी? हाँ, हाँ, बरखम, अरे पानी बरसी बढ़िया। पानी बरसी, एको बरतिया चाहिए ना, बढ़िया सब बच जाइए। बरतिया कसके पूछा जाए, और दिन पूछा जाए, यहाँ पानी बरसी। भले में जाए, तो कह दो, भैया, बरसात बहुत तेज है। ओ, गजोधर। नमो लिखा रहा था भैया हमारा। आषाढ़ सु बियाह बहुत बढ़िया गुण से बनत है। और चलो हम तुम्हें इनके नानी के दिखाई दे बिहार में। अच्छा, गुड़ उड़ मिलत है? हाँ, हाँ, गुड़ बहुत अच्छे मिलत है। मिली का, मिली का? बिलार और बाघ से मिलत है। अरे दादा। हाँ। वाह रे खैयसी बाप, हे भगवान, एका बुढ़वा उठाए लेती तो ठीक रहा। कोई मजा। अब चलो। चलो बाप। चलो फिर दिखाओ। पंडित जी का दान दक्षिणा दो और चलो। दान दक्षिणा? ई का की हो? मिठवा हुआ खातिर है। अब हम तो ना जाने, हम पंडित जी से लेबा, ई सब हम ना जाने। चलो दक्षिणा दो, निकल दो फिर। अब कुछ ना देबा। चलो पहले इनका मेहरारू दिखाओ, फिर दान दक्षिणा बात में। ये तो मिठाई खाई लिया, उतने में बप्पा हमरे आई थी। इतना मोहब्बत से लाए ना अपने वहाँ के खातिर। चलो इनका पंडित जी बप्पा हमरे दिखाओ मेहरारू। सुनल लगे आओ। मुँह दे दे भाई, काहे कल्याण में होई। ले, सब दक्षिणा उक्षिणा मिल जाए। लो पंडित साहब, लो, लो दक्षिणा। अरे देखो बप्पा, एकदम से हिलवा कचड़वा ना देखो तो ससुरारी में गिरबरियो बेइज्जती। आओ, जसवान आओ, जसवान आओ, बैठो। बैठो। भैया। चाचा, पा लगी। ये भाई, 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 तीन लड़का, लड़का, हमसे लड़का। ये लड़का, क्या? इनके लड़का हो? ये इनके लड़का है। ये हमारा बाप। ये इनके बाप है। और लेके आए हैं, वो फोन पे बतियाए रहा। हाँ, हाँ। वो वही, वही, वो फोन पे बतियाए रहा। ये क्या है? ये बाप, ये बाप है। हाँ, ये है, ये दोनों आए, बाप के ऊपर। इन्हीं के बारे में बतिया के अंदर। बैठ। बैठो। बैठो भैया। हाँ, बैठ। अरे बप्पा, चिरुआ में पानी भराया। बैठो पंडित जी, आप हम बैठा। अरे तो ठीक है, हम बैठे, बैठे। तो भैया बैठो, अरे बैठो। बैठो, बैठो। अरे पहुना, आप बैठो, आप बैठो पहुना। भैया बैठो। पहुना, आप बैठो। अरे भैया बैठो। सामने के बेइज्जती न करो, पाहुन तो बैठ जाओ। बैठो, बैठो। अरे बराबर। और पंडित जी कुछ व्यवस्था उवस्था कराई क्या? बस अरे चलाए, चलाए, बाप हमार मार डाली। चलो। ये दोनों बाप पूत हैं बकलोल। इनका तो कुछ खवाओ पियाओ ना, इनका बिटिया दिखाओ, कोनो मेरी निकले। लड़कवा चल वल पावत है कि वैसे कुछ है? बे, तू हूँ बताओ तो लंगड़ा पंगड़ा मने ये बताए ना रहा इनका कि गिर रहा है, गिर रहा है, गोड़ चलत है बाप। का बताएगा उस सार नहीं के? का इनका लाया है, तोहर ब्याह करवावे ला है, सत्यानाश करवावे लेके आए है, तोहर गोड़वा बतावत है विकलांग चलत है का? ये तोहर ब्याह करवावे के फिर ब्याह करवाई है ना, ये तोहर भगवाए दे है। जानत रहे पहले से ही पिटवावत। एक भगाए दे ओठो से। चल यार, भाग, भाग जल्दी, भाग। हाँ, बप्पा मिठाई दे दे। भाई, आगे कत्ते लाने, तो ये निकलो, बताइए। नहीं बप्पा, हमें मिठाई जाओ, तब हम जाओ। कुल इज्जत मिटवाया है, देखो। देखत हो? हाँ, बताई ना, जब लंगड़ है तो लंगड़ ठीक है, बताई। चुप्पे बैठे रहो। काना हुई है तो काना बैठे रहो। तो इन तो कह रहा सब सच्चाई बोले हो। यही से कहन रहा है, अकल एक साथे लेके जाओ। पछताई तो लायक है। यह तो, यह तो, वो तो यह देखे ही हम जानू ना भाई, यह गड़बड़ाई, ये कहना ले जा। ये कहना ले जा। थोड़ा देखे भगवान ये। ये लोग इधर भी सरके हैं। लाओ पप्पा, हम लेके जाके खाओ रास्ता में। घर वाले ने देखो, ये देखो। ये थे लड्डू दीहनी भाग, बप्पा। भाग जल्दी, भाग, भाग। बहुत सारे के हैं। ए, कहाँ? तो इनका दिखवा दो, मेरा वो दिखवा दो। जाए देख ले, हम कोनो कहन है, ना देखे। हाँ, तो कहाँ है? कमरा में बैठी। अरे, तो उधर आ। जा, मेरे को देखिया, जा। अरे, ना कहते देर में इतना जल्दी गायब होइगा, पहुँच गा। अरे, रहे दो। अरे, खाओ। लाओ भाई, बे खाई देबे। और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। तो खाना वाना बनाए लेती हूँ? हाँ, सब बनाए लेती हूँ। रोटी टेढ़ बेल लेती हूँ? हाँ, नहीं, हाँ, हाँ, सब। टेढ़ बेल लेती हूँ? हाँ। चलो, जस ठीक। आवो तस। अच्छा, और बताओ? और सब ठीक है, अपन बताओ। पसंद ना आए? अरे, तू हमें बहुत नीक लागत हो, I love you. चलो, चुप रहो। अरे, का हो गया? चटानी से ना? Same to you, same to you. तो ते अपन चेहरवा देखाओ। अरे, ये देखो। अरे वाह, वाह। जन्नत। मैं करूँ कि हमार लड़कवा न देखे, नहीं तो उधर बहुत हरामी है, मार ले जी। अच्छा। हाँ, तो और कुछ हो सब चुम्मा उम्मा दे हो। मजा आए। का रे? का रे दमोदरा? का हुई रे? अतना हंसत हो, का रसगुल्ला पाइ गयो का रे? स्वर्ग के परी पाइ गयो? हाँ। परी रही का? अरे परी ना रही, लेकिन जौन परी रही। अरे यहू मेर 56 साल के उम्र में परी परी हेरत है। चाहे जौन ना। चलो ठीक है, और का ब्याह का यहीं सोच दी, हैं? तो ठीक है, नीक सुंदर सुशील ही। और का? हाँ। हाँ। ओ पप्पा, नानी कहीं पीछे भाग गई। अरे? अरे? ये कैसे होइगा? अब ये मेरा आवा रहा, भगा लेगा। अरे? अरे इनका पकड़ो पहले, इनका पकड़ो, इनका पकड़ो, नहीं गिरी है ऊपर। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। पानी लाओ, पानी लाओ, पानी लाओ। पानी लाओ, पानी। कहाँ गई? भाग गई। ले पानी, ले। पानी पियो। देखो वो सावा। अब चलो घरे। बेटा, अब जाए तो है। जा अपन पता लगाओ जाके कहाँ गई। चलो। साइकिल लाओ। भाग गए। गए।